बड़कन के ननिया और ओ राजा, एके नहीं नेउत हो अपनी बहिनिया तोहरी ननदिया तो घरे दुआर लूट लइहैं हो। या मोरी माई रे माई, एतनी जून चढ़ गए, अबे गोहुएँ पछोरित है, अबे बहुत टहल परी है सब। बहिनी जीजी हरू देखत यहाँ, ठंडिया चली गई रही, जैसे ठंडिया फिर लौटि आई। तुहू सब मिला आपन आपन सूटर ऊटर साल वाल धइ दिहू टरंकी मा। हम तो भाई एक दिन सब कुछ बटुअर उटुअर के धइ दीन, अब पता लाग फिर जड़ाए लाग। अब हमका जानो फिर से निकारे के परे। वही एक दुइ ठी निकारे रही ने, हम कहे सब फैला है, लावा धइ दी, और ठंडिया फिर लौटि आई। ओ कल्लू के अम्मा, का पछोरे डावत यहाँ? अरे काकी, कुछु नहीं, यही तनी गोहूँ आ चुका रहा है, तो हम कहिन लाव बने बने दी। भाई, गोहूँ वोहूँ व्यवस्था पहिले से करे के परत है, नहीं का हुआ तुरंते थोड़ो पीस के मिल जाए, तो हम कहिन आपन बने बने के धइ दी, तो चक्की पहुँचा दीन जाए, तो अपन पीस वीस के आए, अब तुरंते थोड़ो मिल जात है। जनबे करत हूँ, कबो कबो चक्की चलत नहीं, नहीं चलते। हाँ, तू कहाँ से देखाए परू यही कइती, यही टोला मा? तू तो हमरे टोला कइती कबो अउबे नहीं कर, तू मतलबे से आवत हू। आज कउनो मतलब पर गा है का? धोती वोती कहाँ लइके जात यहाँ? धोतिया तो भाई बड़ी नीक देखात यहाँ, कहाँ का लइके जात यहाँ? अरे कहाँ के लइके जावे जाना, तू कहाँ लइके जा सकी थे? गाँव में केहू और सिले जाना थे, तुहिन तो एक यहाँ जौन ब्लाउज उलाउज तनिक ढंग के सी लियत हू, तो हम कहिन कि आपन लाव वही के दे आई, हमरे पतोहवा के आए, तो आपन ओके भाई के बियाह है, कहिस कि अम्मा केहू तनिक ढंग के नीक के सी पावे तो वही के दे आऊ तू सी दियते, और नहीं जनबे करत सब बने दिया थी, कहूँ कौनो कइती गला भागत, कहूँ हाथ भागत, कौनो कइती का, तो वही हम तुमका जानत रहिन कि बढ़िया सी लिया थे, तो फिर हम कहिन ला वही के दे आई। अरे काकी, उ तो ठीक है, मुला कि हमका छुट्टी कहाँ रहा थे, जनबे करत हूँ कि हमका अति टहल रहा थे, ऊपर से ठंडी परत यहाँ, खेतो घरो करे के रहा थे, सिलाई उलाई इतने समय बंद कर दिए ही। हम कहिन कि अपन जो गर्मी वर्मी पड़े लागत, मशीन वशीन निकरबे। अच्छा रत्ते वहाँ से हम लइके आई यही, अब मना ना कर, और आपन यही धोती से और ब्लाउज काट के निकाल लेहे और सी देहे, आपन नाप वाप हम पहुँचवाए देबे। और अब मना ना करा बच्ची, लइके जाए के हमका ना कहा, हम कह के हियाँ लइके जाबे अब दिए। अच्छा चला चला ठीक है, अब जो लइके आई यहाँ कहा यहाँ तो धाई दिया बाबा इठाई, और आपन छुट्टी उट्टी पउबे घरी पहा तो फिर सी दिया करबे। कब का चाही? अरे यही महीनवा बीतत है बियहवा जानो, मुला जाए पहिले से तो आपन 15-15 दिन में सी दिहियो, ना जल्दी सी पाई तो आपन कह दिया कि हाँ तनी के भाई टहल है, वहू जनबे करत ही कि टहल रहा थे, तो आपन जो जइहे वइहे तब ताई सी दिहियो। अच्छा अच्छा ठीक है, सी दिया भाई, कोशिश कई के धई दिया तो हम सी दिया भाई। धोती तो भाई बड़ी बढ़िया है काकी, कहाँ से लिही ही? अरे कहाँ से लिही का? कहीं कि हमरे भाई के बियाह है, अब कि हम शॉपिंग करे कहूँ दूरी जाबे, तो हम कहें कि भाई जहाँ जाए के हुए जा, कया आवा जाए के, तो गए रही एक दिन लखनऊ, वहीं से लइके आई ही। अच्छा अच्छा चला भाई, चाहबे करी आपन भाई के बियाह रहा तो आपन मनपसंद धोती तो पहिनइन के चाही। अच्छा चली रहा देखी और घरे में टहल यह है, खेते उकैती टहल यह है आपन। चली हमहू कबे खाए के बनवे का है, हम कहीं ला पछुअर ओछुअर ली तो खाए वाए के बनाई। एक तो काकी जैसे ठंडिया फिर से लौट आई हुए ना, मार मार के जड़ाए लाग। हम तो अपन सब सूटर उटर धई दीना और रजाई वजाई धई दीना और ठंडिया फिर से पड़े लाग। आउ का जड़ात तो हबे है। हम तो भाई यही ताई कहत रही अपने पतोहिया से कि आपन ना जाबे, मुला कि भाई वहू हम मुंह फुला के बैठ गई जानत ही। अच्छा बतावा, हम आपन टहल कैसे कर पउबे घर के सारी? और यही इतना ठंडी में वहू, यही इतना ठंडी में भाई अब हमसे कुछ सपरत वपरत नहीं। कहीं हमरे भाई के बियाह है भाई, हम पहले से जाबे, तो हम कहीं जा भाई, फिर जो जाबो तो का हुआ रुआ थोड़ा पउबे। चला ठीक है, जाए दिया, का करे का है तू का, तू अपन सुंदर बने खाए लियो, बैठियो। और यह इतना ठंडी में तो सही बताई काकी, कहूँ ना आवे का है, ना कहूँ जाए का है, अपने घर में रहे, बनवे खाए। और इतना ठंडी में तो केहू अउबो न करे, तबे भले रहा थे। हाँ, सही बात यह, केहू ना आवे तबे भले रहा थे। चली तहां हमहू देखी का करत यहाँ। तो भाई बहिनी जीजी है देखत यहाँ, अब भाई उनके भाई के बियाह है तो चाहे जितना जड़ात रहा, चाहे बरसत रहा, चाहे जौन हुअत रहा, मुला नैहरे जाए बरे केहू थोड़े उ करत है। अब वहू भाई के बियाहे में हुआ थे कि हम तो 4 महीना पहले से पहुँची रही, मुला बूढ़ा रोकत यहाँ तो कहे बरे रोकती नहीं है, अपन यहाँ बनइहे खाइहे, का करे का है इनका। लावा चली हमहू बनई चुनई खाना पीना, सब भुखान होइहैं, मुला ये इतना ठंडी में केहू आवे ना तबे भले रहा थे। तुझे सूरज कहूँ कि चंदा, तुझे दीप कहूँ कि तारा, तुझे सूरज कहूँ। खाए पी लिए ते आपन बनाए रहिन है और गरम गरम छुट्टी मिलते हमहू का। मलकिन, ओ मलकिन, बन गवा खाए का? बन गा हुए तो लावा दिया खाई। अम्मा, खाए के बन गवा? खाए के बन गा हुए लावा दिया खाई, हमहू बप्पा भूखान है कि नहीं। अरे हाँ, हाँ, बन गा। तुहिन सबका कहता यही कामनी कहाँ है, अबे आउते खाए लेते। और अम्मा कहाँ है, अबे आई नहीं, खाए लेती, वो छुट्टी मिलते। अच्छा लावा, हमका सबका दिया, हम सबे खाई। अबहीं अम्मा आई हैं, तू अम्मा खाई दू जनी। हाँ, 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 दीत है, दीत है, लिया खा, परसित है। खा जा, खा जा, अबहीं अम्मा आई है तो हमहू अम्मा खाबै। ये तो अत्ते जुए पाला पड़े लाग कि अबे तक ठंडिया चली गई रही, मारे कि फिर जड़ाए लाग। तो वही हम कहा कि बहरे बनौबे आपन घामे में, बढ़िया घामो लागे, और वहीं बनौबे, वहीं सबके घामे में बैठ के खइहें। ठीक करिन कि नहीं करिन कल्लू बप्पा? हाँ, हाँ, मलकिन, ठीक है, ठीक है, आपन घामे में सबके ऊ खाए लेबे, जड़ाबो ना करे। यही तिना ठंडी में तो सही बताइत है, कहूँ आवे जाए तो ना कहे, तबे भले रहे ना केहू आवे। अरे मलकिन, तो के अउता यहाँ तोहरे खिया, मार परेशान यहाँ तू। अरे हाँ, हाँ, तो वही कही तो है, केहू आवे जाए नीक नहीं लगती है, तिना ठंडी में के अउता है, हाँ, सही नहीं आए। आ गइन हम तो अपने मामा किहाँ आ गइन, ओए, ओए, हम तो अपने मामा किहाँ आ गइन, ओए, ओए, हम तो अपने मामी किहाँ आ गइन, ओए, ओए, हम तो अपने मामी किहाँ आ गइन। अब हियाँ खूब खेलबे, खूब खेलबे, हियाँ कल्लू है, कल्लू के साथे खूब खेलबे, ओए, ओए, कल्लू के साथे खूब खेलबे। हम अपने मामा किहाँ आ गइन, ओए, ओए, अब कल्लू के साथे खूब खेलबे। तू का ना खेलउबे, जौन तू बार खुशिया है, हम कल्लू के साथे खेलबे, तू का थोरो खेलउबे। अच्छा, अच्छा, आए जात गहत पहिले मामा मामी बैठा है, सबसे नमस्ते उमस्ते करया, तो फिर नहीं तो खेले लागा जाता है। ठीक है अम्मा, पहिले मामा से नमस्ते करबे, फिर मामी से नमस्ते करबे। नमस्ते मामी, ओ ठीक हुई यहाँ? नमस्ते मामी, ठीक यहाँ? नमस्ते, नमस्ते लड़का, तू सब कब आया? नमस्ते मामा, ओ ठीक है? अरे हाँ, हाँ, राजकुमार कब आया हो? अबे मामा, चले तो आवत ही, खाना खात है का? भूखो हमरे बहुत जोर लागी है। अरे भूख ऊख लागी है, सब केहू बैग वैग धरत जा, हाथ मुंह धोवा, खाए में लागा कि हुआँ मामा खिया आवा है तो पहिले खा। चला पिंकी, बैग वैग धरा, चला खाना खावा जाए। मामा और कल्लू खाना खात है, चला खाना खावा जाए। हाँ, चला खाना खावा जाए, कल्लू मामा खाना खात है, हमहू तुम खाना खावा जाए। ला मामी, हमहू के दिया खाना खाई, हमहू सब, हमका सबका ना देबू, बैठाए रहबू भूखे। अरे लड़को कहे बे बैठाए रही है भाई, तनी के बियर तो लागबे करे। आपन मलकिन दिया खाना भाई, लड़कन का खाए खाना। या मोरी माई रे माई, ये सबे भूखे फाट परा है का? देखत हा, अउते मान खाए के मांगे लागे, जैसे खाए पिए के ना मिलत रहा हुए घरा मा। जेतने कहत रही ठंडी में कोऊ ना आवे, कोऊ ना आवे, वेतने हमरे जीव का जंजाल आए, आए बैठ गा है। मामी लोगो देबू, भूख लागी है कि नहीं? अबे बैठा है यहाँ कब से। हाँ मामी, जल्दी लाओ, बहुत तेज से हमरे भूख लागी है। और जानो को बढ़िया बढ़िया चीज बनाए हुआ मामा के टठिया में देखात रहा। अरे लड़का टोना न लगावा जाए, मामा के टठिया में देखात रहा तो फिर दीत है, दीत है, गम करा। और भौजी भले रही हो? हाँ, हाँ, भले रहिन बच्ची, बतउबो नहीं भइउ कि अउबे, बताए होतू तो आपन भैया चला जाते लौटे जाए के। अरे भौजी, हम कहिन का भैया के परेशान करी, लावा आपन जाई घूम आई जाए 4-6-10 दिन के बरे। हाँ, हाँ, भैया के ना परेशान करे, मुला भौजी के परेशान करे जरूर आए गयू। भैया के बनवे खवावे थोड़ा है, बनवे खवावे तो भौजी का है। मामी, लावा जल्दी खाना खाई। बैठा बच्ची, तू खा खाए का। अरे भौजी, बनैली, अबहीं अम्मा आवे तो अम्मा के साथे तीनों मिला खावा जाए। कहाँ गई अम्मा, देखात नहीं ना। अरे बच्ची, वही खेतवा ओतवा कइतिया गई हुई है, और आपन अबहीं नहीं है तो खाई है। वही हमहू कहत रही, अम्मा आए जाती, खाए पी लेती, छुट्टी मिलते हमहू का। नम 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 नम। या मोरी माई रे माई, जैसे पाइन ना रहे कबो खाइन का, देखा तो कतनी तो प्यास से लाग है। दुइनो के दुइनो, दुइनो के दुइनो नंदिये के लड़कवे वैसे न है। देखत हा, अबे हमरे बेटवा के लगा नहीं लाग, दुइनो कत्ती जल्दी जुट गए। मामी, खाना खाए के मजा आएगे, खाना खाए के मजा आएगे। खूब बढ़िया खाना बना रहा है, खूब बढ़िया। हाँ मामी, खाना खाए के मजा आएगे, खाना खाए के मजा आएगे। खूब बढ़िया खाना बना रहा है। या मोरी माई रे माई, देखत हा, कौनी तिना खाए, दुइनो खाए दाए राम के मर्जी। आई रे दैया, हमार नाती नातिन आवे का रे भाई? आय हमार बिटिया आई का, कब आई? हम तो जनबे न भइन, केहू संदेशो न पठवाइस। अरे अम्मा, बहिने आइत है। नमस्ते नानी, नमस्ते नानी। नमस्ते नानी, नमस्ते नानी, और ठीक यहाँ? नमस्ते, नमस्ते हमार ललनी ललना, कब आए गए? आज भले आए, भले आए, बहुत दिन से आवा नहीं रहे हैं। कहाँ रही अम्मा, खेते कइती चली गई रही हो का? हाँ, हाँ, बिटिया खेते में कइती चली गई रही, जनबे करत खेते में मारे खाए के सबका। आओ, आपन लड़के वड़के खाए, लड़के वड़के खाए हुए तो आपन लाओ हमका दे, और का दे अपनी बच्ची का, और तू निकाल ले, खाए लीन जाए सबके, वो टहल करे कहा यही है। हाँ, हाँ, अम्मा, निकाली था, निकाली था, बैठा। आए गए हैं सबका आपन आपन लड़का लइके हमरे जीव का जंजाल। एक तो हमका अइसने तिल टहल रही, ऊपर से बूढ़ा माई दइ गई ब्लाउज सिए का, ऊपर से ये आए के बैठी अब रही है महीना 15 दिन, और नीक नीक बनाए के कहि दी है हमका दिए का, हम बनाए बनाए दिया भाई, हमका इतनी छुट्टी थोड़ा है नीक नीक बनाए खवावे के रोज पर पकवान। सास हमरे हैं भाई, उनका बिटिया मिल जाए बस, खुशी ठिकाने नहीं रहते। हमार दुख तो कबो देखबे नहीं करती। अब वहू कही है कि हमार बिटिया आई है, खूब नीक नीक बनाए बनाए खवाओ हमरे बिटिया का। बहिनी जीजी हरी खलत नहीं तौ जो भाई नंदो करे टहल। अब बतावल तिल टहल रहत है और हमार नंद जौन यहाँ आई है खटिया बैठ जाई है और ऑर्डर लगावा करी है, भौजी ई चीज बनवा, ई चीज बनवा। और ई नहीं देखती खेते में कत्ती टहल परी है, गोरुअन भैंसिन के केत्ती टहल है, अकियल मनई का का कइ लिए। यही दिन भाई हमरे नंद तो करत ही, यही ताई हमरे तो रंजय लागत है। अब मुला आई यहाँ, अब कहू नहीं सकित कि हाँ चली जाए, कैसे कही। और अब जौन करिहे खवउबे पियाउब करबे बनाए बनाए के, जीव हमार उबियाए जात है, आए जात ही तौ। अब आई यहाँ बैठ नहीं सकत, यहाँ महतारी बिटिया की खाए पी लिए छुट्टी मिले, हमहू का और चली टहल देखी चल के जौन यहाँ अपन ब्लाउज उलाउज सिए का है, वहू के सी डाई छुट्टी पाई। अब दोनों मिला बतला लिए और जैसे कबो मिलिन नहीं ना, जौन आपन ससुरे वसुरे के कई लिए बुराई बताए दिए सब अपने महतारी से। अम्मा हे अम्मा, दीदी, बैठा खाए पी लिए जा, तो आपन बतला बतला, हमहू छुट्टी मिल जाए और जौन टहल यह कई लेबे फिर हमहू। इनका भौजी का अउते मान, इनको अपने महतारी से हमका बोलऊ बतलाए नहीं देती, खाए लिया, खाए लिया, नरक कई दही यहाँ। अच्छा ए बच्ची, भौजी कहा दिया है खाए के बैठ जा, खाए पी ले, इतनी दूर से थकी मांदी आवत है, तो आपन चले जाए खेते खा चला जाए, और वहीं बतलावा जाए, आपन तनी बेर यहीं पहुड़ बैठ के सुहताए लीन जाए, और भौजी आपन जौन टहल करे कोई कई लिए। बहुत मया लागू काय अम्मा भौजी का, बड़ी भौजी भौजी करे यहाँ का, बहुत टहल कई लिए थी, का वाय कई लिए थी, हम सब नहीं करी का टहल। अरे अरे करत तो हवे है। अच्छा बैठा बैठा खाए लीन जाए तो आपन बतलावा जाए दो मिला। चला कालू हम तुम खेले चला जाए। हाँ हाँ चला चलिन जाए, खेले चलिन जाए। अच्छा हमहू खेते कइती चलित है, सबके उ आवत जाए अबहीं। अच्छा चल बिटिया बैठ, खाए पी लीन जाए, सबके उ गए और छुट्टी मिले भौजी का। ला पतोहिया निकाल जल्दी से, खाए पी ली चली खेते कइती का। हाँ हाँ अम्मा बैठा बैठा, निकारी तहा निकारी तहा, हम तो निहरती नहीं कब बैठे कब निकारी सबके उ। खाए लिया अम्मा खाए लिया, देखा बनाए यही सब कुछ नीक बना है। अरे पतोहिया का हुआ आज कौन नोखे में बनाए हस का जो नीक बने, रोजे नीक बनत भाई, नीक तो बने हुए, आज तो बच्ची आई है, बच्ची खाए के बतावे कैसा बना है। नीक तो बने हुए भौजी, जो देखाई में सब खाना नीक देखाता है, नीक तो बने हुए। अच्छा अच्छा नन्नू रानी खाए लिया खाए लिया, फिर नीक बना हुए तो। और चली भाई हमहू को टहल करे का है, एक मिला बूढ़ा आए रहे ब्लाउज दे गए हैं सिए का, वहू के सिए का है अबे। हमरे अम्मा भौजी के जानो बहुत बैठे लाग, दू जनी अब बहुत मिलजुल के रहत ही हमका लागत है। हमरे अम्मा तो भौजी के बड़ाइन से नहीं चुकती। तो बच्ची आई यहाँ रहबू अब? अरे हाँ भौजी, खिचड़ी नोप नहीं आई रही है, तो वही हम कहीं लाओ जाए घूम आई जाए के, और बहुत दिन से अपने नैहरे नहीं गए ही, तो आई यही वो बिया गुआ धरा है अपन धई दी, वो वही कहूँ नहीं बताई, हम वहीं धई दिया भाई अंदर बा। और आपन ज्यादा दिन का रहबे, महीना भर रहब रहब, नहीं चाहे महीना भर के पहले चली जाई। अरे रहे बेटिया, अब आई है सब रहे महीना 2 महीना की, कबो आवत है, कबो नोखे में तो आवत है, तो रहबो नहीं करते। अरे अम्मा, हम तो सोचबे करी थे रहा है कि मुला रहा कत्ती छुट्टी कहाँ है, यही बरे तो अबकी दुइनो लड़कवन का लइके आई नहीं, हम कहीं आपन जौने इना हुए तोरे लड़कन का के स्कूल पठवे खाना बनाए के, हर बार यही तो हुआ रहा, जब हम चली आई तो घरे संध्या से आवे कि के तोरे लड़कन का खाए के दिए बनाए के, यही ताई अबकी हम अपने दुइनो लड़कन का लइके आई कि आपन वहीं हमें लगे रही हैं, वहीं जौन पइहे खइहे बना बनावा। या मोरी माई रे माई, देखा था, हाँ? हुआँ संध्या से आवत रहा, के तोहरे लड़कन का बनावे खवावे, यही ताई दुइनो लड़कन को लइके अबकी चली आए। रे राम रे राम, हियाँ के बनावे खवावे, हियाँ के नहीं सोचती। अच्छा अच्छा बिटिया, खाए ले खाए ले, तो वही चला जाए खेते कइती, खेत घूम आए। अरे अम्मा, हम खेते ओते कइती ना जाबे, खेत ओत घूमे, हम अपने खेते नहीं जाइत का, खेते में टहल करा करी सारा दिन। अच्छा अच्छा, ना जाइस जो अपने खिया जात है तो आपन खाए पी तो ले और आपन फिर आराम कर जौन करे हुए। देखत या बहिनी जीजी हरु, अपने खेते में टहल करत तो हियाँ आई है, तनी खेत घूमे नहीं जा सकती। हियाँ आई है, खाए ले, सारा दिन कह दे ओलरी रहे। यही सोचत यहाँ राम के मर्जी, यसक कसक चले जो रही है महीना भर तो। बहिनी जीजी हरी तोहरे सब मिलक नंद आवत यही ती ना करती, कौनो टहल नहीं करती, वही घरे में सारा दिन खइहैं पहुड़ी रहिहैं। और हमरे भाई यही ती ना जानो करिहैं, आई हैं अब की फिर महीना भर रहिहैं। अच्छा तो बहिनी जीजी हरी बताई जरूर करत होइहैं। तो अब देखा एक महीना में का का करत ही रहत ही, तो हम देखा हमार का होत, राम के मर्जी, इतनी टहल कैसे कर पउबे। तो बहिनी जीजी हरी भाई ई वाला वीडियो तो देखियो हमार, अब एके अगला भाग भाई फिर देखत जायो। अब देखो भाई हमरे नंद अगले भाग में का का करत ही, कैसे रहत ही। तो बहिनी जीजी हरी भाई हमार वीडियो नीक लागो तो हमरे वीडियो को लाइक कर दिहु और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिहु, जौने तोहरे सब जने लगे जल्दी से जल्दी दूसरा भाग पहुँच जाए। एक जने भाई अली अब्बास है, वह हमार वीडियो भाई रोज देखत ही, तो उनका वीडियो देखे के बरे धन्यवाद। तो भाई बहिनी जीजी हरियो भैया हरियो, तू सबके रोज हमार वीडियो देखा करा।